भवानी परे जाए मोरी मैया। ये बड़की जिज्जी तब और यही सलेंसर निकाल के मोटरसाइकिल भड़भड़ाए बाटी। जरा जाए को बियाना नहीं, लइटिया वाले तो और मरी गए, लाइट नहीं दीन न, भगवती माई लेके चली जाए। ओ कहत रहे 12-1 बजे हमरे माई जाई लइटिया, 2 बजे तब लाइट नहीं आए, हम तो कचाई गए ना, बिल मांगे चला ये खटिया नहीं करे। और लाइट नहीं सही से कही दे कि सही से कही दे, हमरे सब सुआई यही मरा जाए रात भर। एक तो बड़की जिज्जी दखिनहिया बतार काटी तो और मजे से सुअवत है। पंखा ले ले एक ठो, हमार तो बेनवे दकाई कहाँ जरी गवा। का हुआ बड़के जिज्जी? कुछ कहा दिया? मझिला, हाँ, मझिला। चुपाई मार के सो। अरे दादा, एक तो खांसी इतना तेज तेज आवत है, गए न चार खुराक दवाई लेके आए, चारू खाई ले, लेकिन कौनो आराम नहीं भय। अरे दादा, सांस बहुत तेज फूलत है। का भय रे मझिली? का भय रे, का ऐसन बोलत है? अरे जिज्जी, एक तो हमार तबीयत खराब है। परेशान ना कर, तू तो बहुत नीक रहा। अब तो यहाँ से तू खर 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 सोवती बाटियो, नींद नहीं आवत है, वहाँ से छोटका सोवती है, कौआ आते ही दकाई काव। हम तो ही बीचों में परेशान होई जाइत बाटे, हाँ नहीं तो। अबे भतारा काटी का करी रे, का करी? जाई तो लाइट फाइट आई नहीं, कौनो सहारा सूरी है नहीं, तो हम कहन लाओ तनी है बेनवा हम क्यों सोई, नहीं तो भी नौखवा हमें काम करे के बाटे, हमें थोड़ काम नहीं है बहिनी हो। अच्छा सोओ जिज्जी सोओ। का सोई रे, सपना देखत रहन। अरे मैया! अरे मैया, बचाओ! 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 मेरे मुंह से नहीं बोलिया निकलत है! बचाओ! बचाओ! हम तो घर बूढ़ा हुई, पितृपक्ष मैया सब पानी देस, तै काहे नहीं दिए? काहे नहीं तै हमार श्राद्ध किए? बताओ। अरे अम्मा, गलती हो गई। अरे अम्मा, छोड़ दियो, गलती हो गई। हम बिहान उठ के पानी देब तोहार। तोहार श्राद्ध करब अम्मा, गलती हो गई। छोड़ दियो अम्मा, ना पकड़ा रे दादा, मर जाबे। हाँ, छोड़ दिया। तुम्हें छोड़ दिया, लेकिन यहाँ नहीं छोड़ब। सीधे लई चलब यमराज के लगे छोड़ब। अरे अम्मा, अम्मा, अरे अम्मा, नहीं अम्मा, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, हम चलब ना, 2 दिन तार श्राद्ध कर दिया अम्मा, अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, या दुर्गा मैया हमें बचाए लियो, या बजरंग बली हमें बचाए लियो, या बजरंग बली, या बजरंग बली, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, जय बजरंग बली, जय बजरंग बली। अरे बच्चा ना पड़ा, हम जाइत है, जाइत है, जाइत है, चली जाब, हम नहीं आइब, कबो नहीं आइब, कबो नहीं आइब, छोड़ दी तो तुम्हें। जाओ, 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 नहीं पढ़ी तो फिर पढ़ब। जाओ, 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 हमें छोड़ो, हमें छोड़ो। अरे बड़की जिज्जी, का होइगा तुम्हें? अरे बड़की जिज्जी, मर जाबे। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी, का होइगा तुम्हारा दादा? अरे मोरी मैया, अरे दादा, अरे बपई, अंगनम नाई सोवे लायक है। इतना बुरा सपना देखेन, इतना बुरा सपना देखेन कि का बताई। अरे हमार जिज्जी, ऐसन काव देख्यू? बहुत जोर जोर से चिल्लात रहे, महू सुन के डराई गए हमार जिज्जी। ऐसन न डरवा, हमरे सब तोरे ही भरोसे सोवा जात है। चाहे जहाँ नियरे उजियरे आवे जाए के रहे तो चली चला जात है जिज्जी। ऐसन न डरवाओ, नहीं हमरे जाना जाए तुम चुड़ैल पकड़े आए। अरे हमार बहिनी, हम सपना देखित बाटे ना कि अजोरिया रात खूब थिरकी है, एक ठो घर बना है, वही घर के दुआरा पर हम खटिया बिछाए के सोइत बाटे, खूब निधरक सोइत है। तौलिक देखी त बूढ़ा आए बाटी, पितर पख तो चलते है, बूढ़ा आई बाटे और बूढ़ा के मुँहा अजीब नियर का डरावनी है बहिनी कि देख लिया तो झरी जाबो। ओकरे बाद देखी तो बूढ़ा ऐसे आई है, कहानी का गलगलाए गलगलाए कहत है और हमहू खूब जोर जोर चिल्लाइत है, गलगलाइत है, हमरे आवाजिए नाहीं निकरत गटैया में से। और डराइत है कि बूढ़ा ऐसा न हुआ हमें पकड़ लिए। और बूढ़ा दूरिये हैं और खूब जोर डरवावत है अम्मा, इतना तेज हम डराने हमार बहिनी। अरे दादा, ना पूछो बहिनी, मारे डर के हमार हालत खराब होइ गया। ओकरे बाद कहाँ न कहाँ से दिमाग में हमरे आइ गया कि हम हनुमान चालीसा पढ़े लागेन। अरे हमार बहिनी, हमरे हनुमान चालीसा नाहीं आवे पूरा सपनवा में, बस तो हमरे पूरा याद है, लेकिन हम भुलाए गएन, थोड़ बहुत हमरे आवा और माता जी का नाव लिहन, तब वही लागे बूढ़ा छोड़ के सब भागी। अरे दादा, केउ नाहीं, पूरा सनामन रात रहा। अरे दादा, अब हमार बहिनी, हमार हालत बहुत खराब होइ गए, हमरे बोले ना निकरत रहा। अरे हमार जीजी, का कहत रही बूढ़ा, हमरे बहुत डर लागत है दादा। वही कहत रही ना कि हमार श्राद्ध हमार करो, हमार श्राद्ध तोरन काहे नाहीं किहो, तोरन हमार श्राद्ध करो, हमें पानी काहे नाहीं दियो, हमें पानी दियो, ये कुल कहत रही बहिनी। ए हमार जीजी, भवानी परे जाए, ऐसन कौनो बात है तो श्राद्ध वराध कई डारा जाए हमार जीजी, खवाए पियाए दिया जाए। हम तो एकरे नाते नाहीं सोचत रहन कि करे के आखिर मैया गाँव के खावा ऊपर से कुकुर कौआ खात है तो ऐसे नहीं का करे, करे जाए दुनिया के पवारा। नाहीं बहिनी, एक बात जान लियो, वह हनुमान चालीसा जब पढ़े ना तब वही लागे बूढ़ा भागी हैं, लेकिन अब श्राद्ध करे कहिन है तो हम श्राद्ध कई डारब उनके। हो सवेरे जान लियो, हम सब्जी मंगाइत है बाजार से और दाल मंगाइत है चौराहे पर से, ओकरे बाद दाल भात बरिया पूड़ी सब्जी कुल बनवाई दीत है, सबका खवाई दीत है। श्राद्ध उनके हम कई डारब, जौन उनके नेवरता पूजा प्रतिष्ठा करे के हम कुल कई दियब दादा। हमरे घर में बरकत दिया हुई चूल्ही बार के जाए। ठीक है जीजी, हमहू कई डारब, हमें का करे के बाटे, हमहू जौन करे वरे के तो हम करवाए हमार जीजी, कुछ हम मिलाई दीत है, कुछ छोटका मिलाई दिए और तीनों जनी एकदम कई डारा जाए श्राद्ध। ठीक है। जीजी, बताओ का करे के बाटे, हम फट से इंतजाम करी। दखिनहा चली जाए छोटके काका हियाँ, दोनों घर तिवराइन हियाँ कहि दिए, और बड़की काकी हियाँ, और छोटकनहा गोलाइन हियाँ, सबके हियाँ कहि दिए। ठीक है, सब आवे खाना पानी खाई लिए और झटपट हमरे लिया जाए बनवाए हमार जीजी। देखो, हमार कहे के मतलब है ना कि फुलगेनवा बोलाई लिया जाए, फुलगेनवा के कह दिया जाए बनावे खाना, ठीक है, दाल चावल सब्जी बनवाए दिया जाए, पूड़ी छानी आपन बैठ के चार ठे गुनवा बोलाई लिया, ममती उमती करंते उरंते बोलाई कहिया और पूड़ी बेलवाए छरवाई दिया वो। ओकरे बाद खाना ले लिया जाए, चला जाए चौडगरा के हियाँ, आपन वहीं चढ़ाए बजाए दिया जाए, वहीं माफी मांग लिया जाए कि अब की हमरे पाँव से गलती भय, ठीक है, नहीं तो हमरे पाँव ऐसन करत नहीं रहन, ठीक, अम्मा से कह दिया जाए। ओकरे बाद हाथ गोड़ जोड़ के चला आवा जाए, ठीक है, बहुत ज्यादा झमेला करो ना मझिला। ठीक है हमार जीजी, तू जैसन कहा हम वैसन करवाए दीत बाटे जानियो। हम्मे ई पसंद नाई है कि घर में भूत परिया चुड़ैल चापट चंडाल बैंतड़ कुल आवे, घर बर्बाद हुआ हमार जीजी। अच्छे अच्छे घर यहीं बर्बाद होई जात बाटे जानियो। हम तो कही तो जौन हुआ हवा आवत है तौन कई डारो हमार जीजी। हे हमार नानी पर नानी, अम्मा पर अम्मा, सास पर सास, लियो सब लोग श्राद्ध करन बाटे, लियो चापी के खाओ। और सुन लियो, यतनै नाई, हमसे जवन गलती वलती भवा हो, ओकर हमका माफी दियो, ठीक बाटे? हमरे धन पूत के बरकत दियो, आगे गई हो पाछे सब मालो माल होई जाए, रुपया पैसा अधिकार होई जाए, ठीक है? हमार पर बूढ़ा, हमरे बूढ़ा के बूढ़ा, हमारी अम्मा, हमरे अम्मा के अम्मा, हमार नानी, हमरे नानी के नानी, सात पुश्त आगे, सात पुश्त पाछे। लेओ सबका श्राद्ध कई कई सबका खाना खवाई था, सब खाओ। हाँ। और महतारी हमार घर में कौनो दुख न आवे पावे। हाँ, रक्षा करो हमरा बाल बच्चन कहिया। देखो जवन तू हमें सपना देखायु रहा, अब की हम सोचन ना, हम झूठ नाई बोलत है तोहरे पयो से ती। अब की हम सोचन ना ना कि अब की हम का बोलत है, श्राद्ध नाई करब। लेकिन तू नाई मानी, आधे में आधे, आधे में आधे के लाई के हमें जवन मेर के डरवायु तू वह दिन, जवन मेर भयानक रूप बनाए डरवायु हमारी अम्मा, हमार बूढ़ा, कि हम बहुत डराई गए। ठीक है, वही डर के मारे अब की हम श्राद्ध सोच लिहन ठान के कई डारब। ठीक है, झूम के खाओ, अपना खाओ, सात पुश्त आपन लइके आओ, सबका खवाओ श्राद्ध महिया। और जितने खाओ उतने हमार धन बाढ़े, उतने हमार पूत बाढ़े। हे माता रानी, ठीक है, महतारी हमार, हमार बूढ़ा, तनी हमें रुपया पैसा ढेर दई देतू, हमरे बहुत कमी है रुपया पैसा, ढेर कुल दई दियो, हम खूब कमाई, खूब हाट बाजार करी, खूब घूमी, ठीक है, और चली जाई का बत लखनऊ वखनऊ खूब घूमी। ये हमार जिज्जी होई बीता हो तो अँखिया खोली, हमरे बड़ी डर लागत है, त काई काहे। ये बूढ़ा, आओ हम तुम्हें दे दीत बाटे श्राद्ध, खाई लियो, लेकिन हमें कहियो रूप न देखायो आपन, काहे से हम बहुत डराई जाबे। ए छोटकी, तनी देख एक कौआ आए खाए। नाई जिज्जी, हम नाई देखब, हमरे बहुत डर लागत है, तू देखो। भतरा काटा, कुल कामे में हमही अगुआ रही नहीं। अब जिज्जी तनी तू ठीक ठाक है, तोहरे जांगर ढेर खुले है, तो केहू जो अड़र बड़र करिन तो पकड़ चाप देबू तू, यही मारे हम कहित बाटे जिज्जी कि तू ही अँखिया खोल के देखो। अरे वाह बूढ़ा वाह, वाह बुढ़ऊ, दोनों जने संगे आयो है खाए। खाई लियो हमार बूढ़ा, खाई लियो, खाई लियो हमार बुढ़ऊ, खाई लियो, खूब खाओ, खूब खाओ। या हमार जिज्जी, तो कौआ लोग हुआ है। भतरा काटो, टोके के नाई चाही, जानी कि नाई? तोहरे आगी में आग लागे, तुहे टोके के चाही, मने बूढ़ा हुआ, बुढ़ऊ हुआ है। जाने दोनों जने देखो कैसन मगन होई के खात है रे दादा रे बाप। ऐसन टोके वोके के नाई चाही, जानी कि ना? अब बताओ बूढ़ा बुढ़ऊ कोनो सही साहक हुआ खाए? ये चिरई चुरुंगन, कौआ, कुकुर, बिलार, सांप, मूस, चूहा, खरगोश, ये कुल बन के यहाँ खइहैं खनवा। जा हमार जिज्जी, तू तो रतिया में जौन मेर चिल्लायू ना कि चिल्लवाई चिल्लवाई हमें डरवाई दियो। कान का ये जनी हमरे झपड़ी आवत बाटे, हमरा उहाई लागत बाटे। जान, ई बताओ, कौआ, मूस, चूहा, चिरई चुरुंगन, इन्हें के सबका खाना खवाए तो का तू बुढ़ऊ बूढ़ा आइन? जाओ जिज्जी, तुहू बहुत बउरहिए हऊ। हे ना बोलो, मझिला ना बोलो, ऐसन कुछ ना कहो, नहीं बूढ़ा बुढ़ऊ गुस्साई जइहैं, देखा दुई जने ऊपर में उड़त है। लेकिन एक बात नहीं समझ में आवत, बूढ़ा बुढ़ऊ हुआ तभी काहे नहीं बोलते अम्मा? ए अम्मा, हम नाई मानब हमार जिज्जी, हमार बूढ़ा कटकटाए के हम्मे धरत नहीं है, तो एको दफा नाई कटकटाए धरिन, त हम कैसे मान लेई? हमार बूढ़ा हम्मे दही खाती रही। का, का? धरिन कटकटाए के हियाँ, धरिन। अरे हमार जिज्जी, मान लिया नहीं तो हमार बूढ़ा ही हुआ दादा। मान लिया ना, कटकटाए धरिन हम्मे, हमरे समझो में आई गए कि हमार बूढ़ा ही हुआ है। बस करो, अपने रूप में नाई बाटी, नाई दुई चार चपाट लगाई देती हम्मे। खाओ, खाओ बूढ़ा, खाओ। खाओ बुढ़ौनू, तू खाओ। पेट भर भर के खाई लियो, फिर अगर इस साल खाए के पइबा, एक साल के बाद। खाओ बुढ़ौनू, तू खाओ, खाओ बूढ़ा, तू खाओ। अच्छा जिज्जी, एक काम करब ना, मझिला, तू आओ, चलो उठाओ। अरे जिज्जी, तू उठाओ, चलो। आओ, चलो, चला जाए घरे, अबहीं जान लियो, केहू जने के मुँह तर जूठ नाई गए होए हमार जिज्जी, 12-1 बज गए, जानी कि नहीं? हाँ, और हमरे कलुआ बहुत भुखान रहा, जान लियो, फुलगेनवा आई के पूड़ी छाने लाग हमार जिज्जी, तो कलुआ हमार भुखिए चला गए, नहीं तो कलुआ बोली के आफत मचाई दे जिज्जी, यहाँ तक आए पहुँचत। हमें जान फुलगेनवा के चक्कर में पड़ गए बाटे। हाँ, यही से ओकर भूख ऊख जान लो एकदम हरानी होई गा, हरानी। अरे तनी 10 मिनट बैठा बूढ़ा बुढ़ऊ से, अब जिंदगी में मुलाकात ना होई जाने हो। अब यह जान लियो जवन आया है यही महिया मांग लियो, अच्छा अच्छा वरदान आशीर्वाद मांग लियो। अब खाई लिया ये सब तो भइला के उठी के चलाओ। हमरे सबका तो रोजे कामे करे के रहत है, भला भे नहीं कहे। तुहूँ दकाई का तनी घरी में चरचराई जाती हो। पहले हम बूढ़ा बुढ़ऊ के देख भागत रहे हो, आजो भगतई हो तू। अब तो कम से कम ना भागो। अरे हमारे जिज्जी काव न भागी, उ नहीं बूढ़ा हुए, उ नहीं बुढ़ऊ हुए, हमें कुल पता है, हमें देख के जुड़ाते रह गए। डोला से उतरन रहा, तबे हमें देख के जुड़ाई गए रहे। अच्छा अम्मा और बापा, दोनों जने खाओ आराम से थी, हमरे पाँव के चलाई दियो। राम रहाइस करित बाटे, और जौन गलती सुस्ती भई वही माफ करो।